नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइस, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइस, आज का सीन बर्थडे केक वाला होने जा रहा है। इधर मोटू देखो। लगाओ, हमारे ऊपर एंगल लगाओ। जान ला, मतलब ये मलकिन ही इनका मतलब कहा रही। अरे पाइपिया भैया, जल्दी लेके आओ तू धनियवा कचरा पाइपिया से। मैटर समझ ले ना? हाँ। समझता हूँ ना? हाँ। मैटर यही सब छोट मैटर है, बस ज्यादा खींचो खिंचाई ना आए। हाँ। बस यही है कि बस उ लइके भाग गया उनकर बुनिया पूड़ी, बस एक मैटर है। धका धक रेल ले गया है, फिर बस समाप्त। फोन कब जाए बेटे? हम बोल रहे हैं ना। तो गाइस, स्टार्ट होने चल रहा है, ब्लॉग में ऐसे बने रहिएगा। आगे ब्लॉग में हम और दिखाते हैं, मनोरंजन लेते रहिए। देखिए, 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 छंटू भैया हमारे इधर खड़े। बताओ, ना भरक लड़की पर छीन के खा जाए तो लाज शरम नहीं आती। इनका ससुर के ना हम समझा समझा थक गए। और लतिया वो इनका, सफाई हो नहीं है। सही है। इही सारे चलते मार खाते हैं। हाँ, कट करा, हंस दीन यार। अरे, एकदम हंसी आई है। और को? करी नहीं, ऐसे कुछ करी ना। हाँ, कहीं ना। हंस दीन, सीन गड़बड़ाई गई। आओ, देखाई, चुप ना। हाँ, देखाए। का बबुआ, इतना मस्त गिरे रहे यार, तो सीन गड़बड़ाई गई। फंस गया सीएम। रेडी? लाज शरम नहीं लागी तोहरे? इनका ससुर समझा समझा थक गए, पहली है। उठ भैया, उठ, उठ, उठ। देख ले, देख ले, कैसे मार दे। अबे, हम मार दे, तो तब ऐसा है, सारे उल्टा था, तू ही मार, मार, मार। अब समझ में आ जाए। जा भैया, घरे जा, घरे जा। अपन प्लेट ले जाए भैया। बाल्टी उठा ले, टंकी से पानी निकाल के पहले भैंस नहवाओ। पहले भैंस नहवाओ, चल। हम ना जाबे रे बाबा। जा भाई, जा भाई, जा। जा, पहले बाल्टी उठाओ, बाल्टी उठाओ। सारे दिन में जवन है घरे, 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 घरे घूम, घूम, रोज जवन है झगड़ा ही मारपीट की रही है। ये तो मारे हम विवाह बहा दीन है ने। इनका कौनो दिन ना बांध के ना, कम से कम ना 250-300 पाइप मारब। बढ़िया रही तबे सुधरबो करी है ये। एक काम कर, हाँ। जाते हैं, जा इनका आज हम मार के बाहर ठीक है। भैंस नहवाई थी। अच्छा, इनका मारी, तो मारी, देखा लगे। अब ना बनाओ भाई हम। सही है बात। काका के मार रहे हैं प्रिय सिंह। वो चीज आज बताइए, तो फोन बर्थडे है, फिर ना? हो गया, गया, हो गया, अच्छा। मारपीट काका कैसे मारते हैं, हम देखना ना भूलिएगा, ब्लॉग में बने रहिएगा। काका का हुआ? काका के मेहरारू है। बताओ, मेहरारू कबो मन से मार, लेकिन उल्टा रिवाज चल रहा, काका के हम मारे। और दिन दिन में सब आए, अब चला गया। का मोटू? देखो मारी मोटू। भैया नमस्ते, प्रणाम, हर महादेव, हम प्रतापगढ़ के मोटू यूट्यूब आप सब मजे में। इनके ब्लॉग में न्यू स्वागत भाई आप सब। कैमरा फंसता है। तो भैया अगर आप सब ब्लॉग निक लागे तो ब्लॉग को लाइक के हैं, वीडियो शेयर करें, कमेंट के हैं, लाइक करें। भैया रे, मेरे ऊपर करें। या भैया सर जी। भैया हम लोग साथ मारे जाते किरा। इधर ये मारत रही और दौड़त दौड़त हम आओ, हम मार भाई साथ साथ नहीं रखिए, मारबो करब। का, का, का? ठीक है गाइस, तो सीन लगा हुआ है, हम झेला पीट रहे हैं और हमारा चंटू का लड़का वो देखेगा तो उसको ऐसा लगेगा कि कीड़ा है। कीड़ा मार रहे हैं बाबू, तो आएगा, बदमाशी करेगा। आप लोग बने रहिए ब्लॉग में लास्ट तक, आप सब देखिए, फुल एंजॉय लीजिए, फुल लाइक कीजिए, फुल शेयर कीजिए। जोन झेल ए अम्मी, कीड़ा निकरा बा रे, जल्दी आओ, कीड़ा निकरा बा। कीड़ा। देखा। कहाँ बा बाबू? कहाँ बा? कहाँ बा? कहाँ बा? कहाँ बा? कहाँ गवा किरवा? अब वही सारे मारे चार पाँच लाठी तो है। कहाँ कीड़ा निकल रे? कौन किरवा रहा? अरे धाने के झेला पीटा नहीं भैया। का मारत रहा तब? ए भगवान। कहाँ तई झेला पीटत रहे? ये लड़का से एकदम जो भी आई, समझे बुझे ना। मारे साथ पूरा दुआरा भरम झेला जो ना छितराई दे। बटोर सारे, बटोर पहले। हम कहीं कीड़े मारा था। पूछन चाही। भैंस नवावे जात रहे, बाल्टिये जैसे देखे, हम सोचे बाबू कीड़े मारत है। बाल्टी उल्टी धर लाधे ले दौड़े। ठीक है, नवाई का बताई। भौजी मेरे फोन करे रही हैं। भौजी फोन लगा रही? हाँ, ओकरा का कहते हैं, मोटू आज बर्थडे है, बुलाए हमका तोहका, एक मोटू रोके है। एका रोके है? तोहका रोके है। ए भाई, हम न जा फिर बर्थडे उर्थडे कैंसिल। क्यों रे? काहे? ए, काहे? ये कैंसिल हो गया? ए भाई, हम घर अकेले जाबे भाई। एका जो छितरा है कुल ना, एका बटोर के पीट के, मनई न्याय बोरा में भर के धई दे, बिहान बढ़िया ओका तौलावे चाहे, ठीक है? डायरेक्ट कोवा भर के दे दे, वही तौलाया। क्यों रे? हमहू चलब बर्थडे खाए बस। तो का काहे क्यों ना लइया जानते हैं? हम जानते, चला, चला, चला। हम बर्थडे खाए चलबे बस। समझा ले इनका। ऐसन करा लिया चला इहों के। अरे लिया का पता चली, आए रही। अब बांध ओका मारत रहे। हाँ, मारत रहे, बदमाशी बहुत करे रहे, लेकिन मऊ जानता ही, लेकिन लिया चला बस के ले रहे। इनका झेलना ही पीटा तो कीड़ा निकला है। बर्थडे खाए अगर हम ना चलब तो कौन जाए बस। नहीं लिया चला। चला सारे, लेकिन बदमाशी नहीं किया हुआ। ना करबे। हाँ, बस अब बता देते ही। ठीक है। नहीं देखा जी, सोचा कि हुआ है तो बाबू ना बोलिए, लाठी लाठी मार दियो, लात दे तो। हाँ, ठीक बा, ठीक बा, तू आपन देखा बस, हम आज तू रहा जा देखा के। ले चल। आवा, जबरदस्ती तू करत है। जबरदस्ती ना, हम जाते तैयार है। हाँ, चल। जा, जा। चल, एक तू एक काम करा, तू जा तैयार हो भैया, एक कुल। तू का कर करा? हाँ, ये करा। अब का एक काम करा। हाँ? जा तू तैयार हो, हम एका बटोर दे। ठीक बा, ठीक बा। बस, कर, कर, हमका ओ, जौन खड़ी ही नो। हम ऐसे तो रहे ओमे। ऐसे नहीं रहबे की। तब तो ऐसे तो हम रहबे की तब। चला, तब ऐसे लगावते भाई, अरे, यहाँ से तो लगाओ थोड़ा। रेडी? एक काम करा, हाँ? जा तैयार हो, एक हम बटोर दे। ठीक बा, ठीक। ससुर के नाती हरदम पगला नहीं दिखाते हैं, छीट दे हैं। Cut, cut, cut.